ई का बना बाटे? ई झुरंठा झुरंठा दकहा पाइन है, सेंगा लियाए के नाई देहे हैं, न केथौ लायक, न केथौ नाय। एक झउआ त नमक ना आवा बा, और ऊपर से जना पानी ना आवा बा। ई हमसे ओल्हात, हमसे खवाता। खाना बनवत हईन कि जहर बनवत हईन? डंगराई डंगराई मर जात है। ए, इहाँ आवा छोटकी। का भा अम्मा? ए, ई का बनाए है तई? का भा? जौन लिया के दे रहू है, बनाए है। अरे, हम त ई नाई देहे रहे, हम त बढ़िया बढ़िया चीज लियाई के धई देत, गोभी, आलू, टमाटर। ई का जानी कहाँ पाई गया है, सेंगा मेंगा नाई के बनई के धई दिहू है। नगद लागत है ई। ई नगद लागत है तो तोहई के नगद लागत है। ई कुल हम नाई खाई, तू कही। तो काऊ खात हू, तोहई जाई सोना लिए के दे। ये देखत है, ऊपर से आ जना पानी भलभलावा बाटे और नमक ना आवा बा झउआ भर। के खाए ई? हमसे तो ना खवाए। ये तोरे नैहरे और सिखाए है नी, ये कुल खात रहे नी। अब एमन नैहरे वाले कवन बात रही? तब का? नैहरे वाले तोहार ऐसे ही एक तो बनाई बनाई देब तो तोहरे मने न भाए, न बनाउब तो कहबू कुछ करतू नाय, काम नाय करतू, दुनों ओरी से बझावत हू। दुनों ओरी से। और झूर बनाई देब तो कहबू झूर बनाई बनाई हमें बेच न आवा। नाही, तू बनउबे नाय कर, तू गत के खनवाई। हाँ। अपनो सबके अच्छा चारों ओरी से बझावत हू हमें तू। अच्छा अच्छा, अपनो सबे बनाई के खात हऊ। और हे सेंगा मेंगा झुरान फुरान लिया, उहे लकड़ी नाई तू बनाई लेवे कर, तोहे मने नाय भौते। हाँ, हम बनाई लेबे, कोई लेबे, खाए दे त खाए दे, न फेंक देबे। हाँ, इहे तो आवत है। हाँ, फेंक देबे। ही तो सीखे हऊ। उहे तो कहत है। अरे देखत है आदर्श। देखे आदर्श। तोहे हमरे बनाए से नाय भौते तो तू आपन बनाई खाई लेवे कर। हाँ, हम बनाई खाई लेबे। हमें तो नाय अच्छा लागत है। हाँ। लकड़ी सकड़ी। लकड़ी सकड़ी। पता नाय तू का खात हू। हम आलू गोभी खाई। जिंदगी भर वही आलू गोभी खाबू। आलू गोभी टमाटर। इतना महंगान में कहाँ से आए आलू गोभी? तोहई बदे महंगान नाय बाटे, हमई बदे महंगान बा। सास हऊ कि का हऊ? सास हऊ। लड़ाई बिना हमेशा। लड़ाई बदे है। ई के है, तोहई मनई नाय भौतई। अच्छा अच्छा, अपना बनाई के खाई और खराब ले जावई, हमई बनाई के धई दे। पता नहीं कवन अच्छा। लकड़ी हउए। हम अपने जान के त नगदई बनाए है, तोहई नाय नगद लागत। बनाए हउ, थोड़ा ले जा खा आपन। हाँ, ले जा खा। कहत फेंक दे बोहर उठाई के हम। तो फेंक दे तू, काहे ना? अन्न का अपमान कई दे। अन्न का अपमान कई दे। कई दिन फेंकबू, बाद में ना खाबू। जब हमें अच्छा लागे तो खाब, ना अच्छा लागे तो ना खाब। का तुरंत कचर कचर के रे, गाँव भर चिल्लाता है। ए, खाना बनाए है, तोहरे माई के मनई नाय भावता। कैसन मनई नाय भावत, का खाबू? का खाबई? चिल्लात जाता हूँ, सरवा भीटेल सुनाता। कहत ही नैहरे से इहे सीख के आई हऊ। हाँ, और का, नैहरे से इहे सीख के। जब देखा तबे हमरे नैहरे में कूदी रहथिन। लकड़ी। यही नून गरमाए गरमाए तेले में खात रहून जना, नाय देखे है, आज बनवत निक सब्जी कहत हऊ ऐसे। के वो नून गरमाई गरमाई खात रहा, कौने जिंदगी? हमरा ही माई न हऊ। हाँ, तोहरा ही माई है। हाँ। आज तू कमाई ले गए है। मेहरारू हमार देख ले हऊ, तुम्हार फटाई ना मेहरारू तोहार। जब देखा तबे हमरे नैहरे पुछड़ी रही हैं। नैहरे। ते एक काम करा, चला छोड़ दे नैहरे, हाँ, इहीं तू रह माई लेके। जा लिया जे। छोड़ ना दे। देखा? सोचे था ये मऊ चली चार दिन ससुररिये रही। हाँ, हाँ, जा ससुररिया, ठेकान तो लगबे नहीं जुड़ाई जाबू माई, हाँ, हाँ, जा कर। ठेकानवा तो लगबे नहीं करे। एके मसाला के पैसा ना आटे। मसाला के। तो है कमाई खमाई देत है। चली क्या हमन? ले जाबा। सोचत ही। ले जाबा दे यही रोज तेल पानी गरमाए के, उहे नून गरमाए के खाए। अरे राम रे, नूने पानी त हम खाए है जिंदगी भर। तोहे ले बढ़िया बढ़िया खाए है, खियावत रहे। बड़ा खियावत रहेन। आज मेहरी आई गे बाटे, मेहरी पर लोभान बाटे। जौने मन करबा तौने कह देबा। हमें ई नाय दुख बा तोहे ई बने खियावत। हाँ। हमें ई दुख बा कि कुल इतना लम्बे लम्बे चिल्लात जाता हूँ, इहो तक फलाने के पतोहिया, फलाने माई लड़त हैं। रोज लड़त हैं संझा सबेरे हमसे। रोज लड़त। दोनों बेला कचर कचर। बनाई देई त कहीं पानी उबहे हऊ, झूर बनाई दे त कहीं नैहरे से तेल मसाला लिए आई हऊ। नैहरे से लिए आई हऊ। दोपहरे लेट हो, गेहूं काट कहीं तब चिड़चिड़ाई, संझा हमेशा इनका मनई नाय भौतई। वही इनकर पतोह कई बा बनाई बनाई, अब हाँ नून ये झोंक के दई देना, तेन्हे बड़ा मन भाए। यही 25 तारीख हमन बम्बई चल देबे, टेंशन जे ले, टिकट निकलवावत हाँ, हाँ, जा। चला। जा देखा, हम नाई रहित क्या? तू तो रही लेबू। कुल घर दुआर ना बिटियन के दैनावत बताया। घर दुआर, गेहूं कटात कुल बेच नहीं। तब का? बोलाए बोलाए 10 जने की ही रही ही, खई ही, और यही कुल बर्बाद करही हमारे घर ना। हाँ, हाँ, तू आज चली जा। इतना दिन काले ही हम जाब अपने बिटिया के यहाँ उठवाए जाब कुल। इतना दिन कोटा बटा है, कुल जुटाए गई न, चना 1 किलो, तेल 1 किलो। बियाह पर कुल पहुँचाए दी। बिटियन के दे जाई। उ तो पहुँचावे, पहुँचाए दे भाई। मने नात ब्याह नतरुआ बाटे, खई कहाँ से अच्छा तई सोचा कर, कहाँ से हमन खट के लियाई। नात नतरुआ हन, हमसे कुछ अबे नाई की ही। हाँ, जा, तू सब है बहुत है। ए, रोज लड़त है। देखित है ना, बिटिया खिया से आवत हिन, देखित गाल फुलाए फुलाए आवत हिन। देखू। जात हिन तब मरई अटकत हिन। मरई अटकी। खटिया धइले ही तब अइहीं। तब अइहीं, और तब याद आई। रोज बिटिया खिया जाए बिन। मरई अटकी रही तो अबे सोहरावत हइन गन्हाता, अब हट जाई, तू चाप ले। तू ऊ कई के देत हू। बड़ा बढ़िया बढ़िया बने के देत है, मोटाई चला, तू इनकरे मुँहे जिन लगा, अब मोबाइल सोबाइल अपन नहीं, आज हम फरियाई देब ना। मोटाई आई है। हाँ। का फरियाई देबू? ए, नाई खुश हमसे हैं तो बनवा खा अम्मा तू। हाँ, बनाऊ खा। बनवा खा। जा तू। देखा? जा। ए अलगाए भी ना, हम नाई चाहती अलगाए जाई। आस पड़ोस सबका ताना मारे कि नाई? कहे हम एक खे पतोह बा। अबे कम मारता। तू है चीज ना। रात दिन कचर कचर तू सबे फाने है। सब जुट जुट सब ताना मारे कि हलल्ला भले। देबू त काऊ हमारे कह लेबू। तू दूध भात खाऊ, दही दूध खाऊ, हम नूने रोटी खाओ। ओ सोनई भात खाए, तुहें जौन मिले तू खातू न। काहे खाई? काहे खाई? तो बनाई ले नगद नगद। नाही तो बेटवा पतोह रही तो ना खाबै। आवा चला। न रही तब बनाई खाई। तू तैयारी करा, आवा निकली हम सब चली मुंबई। हाँ, जा। चला। जब होत नाई रहा बियाह। बियाह नाई होत रहा, महतारी अउ भौजाई ओथा गोड़े गिरत रही। देखा? गोड़े गिरत रही कि हमरे बिटिया के बियाहवा कइले। यही दिन अभी न करे रहू, ताना मारे भी न। ताना मारे बदे, अरे बेटवा तोहार करम फूट गया, केन्हई पाई गया, तोहार करम फूट गया। दुनिया सराहना करत है, तू कहत हऊ करम फूट गया। सराहना, वही दुनिया देश नजारा मारत हइन, कहत हइन, वही देश दुनिया उ करत। जाना? इन्हें हमें तोहें देखा ना रह जाता। हम सब न रहा, बुढ़कवा डकान रही ही, तब ठीक सबसे हा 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 करी। तो तब का करे? तू कैसे करत हो? अच्छी न रही ही, अच्छी न रही ही। ढेली ढेराई ही, और कुल अब अम्मा हमहू मुँह खोलब इनकर ना, पोल खोलब, सुना। हाँ, हाँ, खोल। ए जाई ही, यही घरे, वही घरे। ए बहिनी, उनका नाई जन तू हर जगह जाए की है, एहर के बात ओहर, ओहर के बात ओहर, ढेली ढेरावत हिन, आपन त नाई बतावत हूँ। घरे के बात नाई बतलाई। यही घरे इनका कोनो बात बताई दे, अगर पूरा गाँव न जाने त कहा। खाली लेवे देवे बदे उ कहत रहे, वो सहजनवा मांगत रहे, उ कहत रहे, उही बदे, और तेलवा मांगत रहे, और जब देखा तब पहुँची रही मंगतीने से यही मांगे। अब 2 दिन हे सहजनवा लियाई के धरे रहे, अब बनाई खात है। तोहार सहजनवा जौन फेंक दी। दूसरे घरे जाई जाई गुण बताई ही, और कहीं ई उ अपने पतोहू कितना सतावत हिन, उ नाई दे, उ नाई बताऊ तू। दूसरे घरे जाए के ना बताऊ तू। अपने घरे के शिकायत बतलात है। बतलात है। बतलात है। आने आन के घर के सुन के आवत है। ई नाई बताऊ तू, तू अपने पतोहिए भूजत हू। दुनिया के बुढ़ापा है, इन भूई बैठ के अच्छे से खाथिन, ए नहीं टिग्गा चाहे अच्छे, हमरी नहीं है खाई, खटिया टिग्गा पे नहीं लिया के देत ही तब नेवर भई है। खाए है सब दिन अपने नैहरे ले टिग्गा ससुरे ले माई खाए है, लेकिन तोके ऐसे परोस के मेहरारू हमार देता, तो चुम्मार खाई लेवा कर। अरे राम पानी देता, खाना देता। परोस के देता हो ही, परोस के धई दीने ले जाए के हम खटिया बैठ के खात है इज्जत। कहो। नहीं, नहीं, ले आई हमें, निकाले से ना। हमें परोस के ले आई, हला ले अम्मा खाई ले। अरे अम्मा वो का कही है? देख के जरत रहा। तोहार कर्तव्य बा अम्मा वो काहे रहे दे, हमार कर्तव्य नाई ठीक बा, तो अपन मेहर अबे खाए नाई है, रच के रहा, और इन्हें दई दे, तब वो बोली आवत। हाँ, हला ले जा तू खा। अब का खाए नहीं, पलकोर दू, ऐसे ऐसे बीन बीन खाए ना, जौन खपस दे हैं। खपस दे। उहे खाए ले। दे, जा दूसर लेके खाए ले। तो बा नाई ने अब। नाई बा जी। हम सब एक रोटी कम खाई थे, माई के अपने ज्यादा खियाई, लेकिन माई हमार ऐसे बोले। खियावत है यही दिन रात बिदा ना। यही दिन रात। इनकर बस चले ना, झोटा उपार लती यही है। अरे। अब वह दिन सुने, अमितवा से जाके कहत रहिन कि बेटवा जौन तोहार दोस्तवा है, ऐसे बाटे, ओकर मेहररुआ ऐसे बाटे, वैसे बाटे, बतावत रहिन बेवरा ओके। तो बताउब ना, जब बताउब ना, सबसे हँसी ही बोली ही वो आइके हमसे कहत रहा। तो बताउब ना। तो बोल ले है कट के, आई बतावा। कहत रहा, तोहार माई भाई हमें ऐसे कहत रहिन, तोहार मेहरारू ना ठीक है। हाँ। कट गई नी। केहू से बोले से कुछ होइ जात है? कवन मतलब केहू से अब बोले? अमितवा से कह देनु जाए, विवेकवा से बताए, अब उ रोहिता से बताए, सब जान जाए। जान जाए, भले जान जाए। मेहरारू ऐसे जान तो जाए ना। गाँव भर चिंगारी फैलावत है और लड़े ही कुल गाँव सुनत हरदम। हाँ, थूके ना सब। थूके ही तो चाटू, हमन चला जाए। तो एनही बदनाम तोहार ना होए। मेहररुआ ऐसन करता। केकर मेहररुआ? तोहार पतोहिया नाई। तोहार पतोहिया करत, हमार मेहररुआ नाई हमार करत। पतोहिया का नाव है नहीं। और तू करवावत हो। खाली तोहार। चला आवा, चली, इनकरे मुँहे जिन लागे। ए गन हवाए हैं हर जगह। हम तो कहते ही आजे निकल चला। हाँ, अजुए जा। चला, आवा। आवा, चला। हाँ, जा। चला। चला। जा।